अरे हमका ना मारा, ना तोरे दोनों जने का अम्मी कसम है। साला तू हमका गरियाया, तोहरे भौजी के बहिनी के पेट पिराए, वहाँ मार दिया गोली ससुर के नाती। ए, तो हमका कहे, इनका कहे, लेकिन इनके भौजी के बहिनी काहे कहे, वो हमार सलुआइन या, पकड़ गाड़ी बताई। आवा। हाँ, भैया, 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 अरे, अरे, रुक जा बे यार, तू सब चिल्लाता ऐसे जैसे बिगवा होई कोनो हम। अरे, तो का करे, पिछवा किया होत या, सुरती बनावत रहे, अड़ाई गई हो। बस भाई, एकरा बहुत होइ गया जौन आटे। हम गाड़ी न लइके चल पाउब, थक गए कि नहीं? गाड़ी लइ ले, तेल ओल भरउबे न करबे, जब देखा हमें लइके चली। मनई चार ठे देखत है, मुँह बेइज्जती होती है कि नहीं हमारे तो है कि गाड़ी ले आए, जौन पैदल चलता है। सही कहत हते। अब तू ले चलबे का? नाही, हम बैठत हई, तू ढकेला। अब हमार बेइज्जती न होए, आदमी कहिए कि देखा, गाड़ियो लेबा, बैठू चलता है। बस, बस, अपनो जहाँगिरी भुसभुसाए रहे, चली ठेली हम, छोट है त कोनो इज्जतिन नहीं ना हमार, अपनो बैठ ले गाड़ी पे चली ठेली। ज्यादा जिन बोलना, 1 घंटा देब तो ठेला। नहीं, नहीं, हम तो नौकर ही है घरे के, नौकरे में गिनती होत है हमार। अरे भाई है छोट, ठेला। भाई है छोट, कोनो काम ना करिए जौन आटे। चली ठेली। अब सही है ना? यार, गड़िया में कैसे ढिमाई जात है? काहे ठेलत ना रे? ए, काहे ठेलत ना रे बे? अब उन्हों गधा एस बैठ ले है, जौन हमसे ठेला के लई आवत है। थकाई लाग जात कि ना? हम मनई ना रही ना, जानवर रही, बरधा। ठेला चुपचाप ना, बकवास करबे हमसे। बकवास करबे। ऐसे करे भाई, करे पैसा दे दे, जाते हम टंकी से तेल डला के ले आओ, गाड़ी से दोनों जने बैठ के चले हुए, दोनों जने की इज्जत बची जाए। जवन तेलवा हम घरा रखे बाटे। अरे यार, तोका के बतावे यार, भैकरा, उ तेल जौन आटे, सरसों के तेल, इसका तो गाड़ी चलत है, तू बतावे। तू बतावा, बार दाढ़ी में देखा था, उहे तेल लगा के इतनी बड़ी बड़ी होई गई, तो का गाड़ी में डालब तो आगे न बढ़े? यार, तू रहबे एकदम पगले के पगले, अनपढ़े रहबे तू जौन आटे। का कहत हन यार, अगर हम सरसों के तेल डाल देबे ना, गाड़िया 1 इंच ना बढ़े। काहे के दिमागवा खराब के है यार? हमार दिमाग दिन खराब कर, ठेल पहले, चल, चल ठेल गाड़ी। चल ठेल, चल ठेल। छोट है, छोट खान रहा, लखा जिन चला। का छोट खान रही हम जौन आटे? दिमाग खराब कर धई दे बाटे। ठेला, हाँ। ठेला चुपचाप। ठेला चुपचाप। ओए, रुक, रुक। अरे भैया, अब तू गया, बर्बाद हो गया। हम सब का जवाब दे तोरे मेहरारू का? काहे का बे? हम ना जानत रहे तोरे साथे ऐसे ही है। काहे का? काहे का? तू बाटे एकदम कंजूस, गाड़ी में तेल भराई ना पावत है, इनका सबका देबे का? चल, जौन कुछ हो तोर निकाल। भैया, हमरे लगे कुछ ना है ना, ये गाड़ी है बिना तेल का, एक ही भाई है बिना दिमाग का, ये ले ले। फालतू के दिमाग ना खराब कर, जल्दी निकाल जौन कुछ ले हो। हम तो कहते भैया गोली मार दे, ये ना कुछ हो, इनके लगे कुछ ना रहता, एकदम कंजूस बाटे ने। डाकू भैया, हमका जिन मारा, इनका मार दे गोली। अरे नहीं, नहीं, हमहू ना मारा, अबे इनका का, इनका बियाह हो गया है, सारी जिंदगी जी ले, अबे हमार बियाह ना बा, हम कुछ ना जिए ई जिंदगी। चल निकाल जौन कुछ है। मार दे, हम तो कहते मार दे गोली जौन आटा है इनका। ए कालिया, कौने के मारी बे? सरदार एक मारा। अरे हमका मारे का पउबे भैया, एजेट ही लौंडक मारा। अरे हमका ना मारे ना, तोरे दोनों जने का अम्मी कसम है। साला तू हमका गरियाया, तोहरे भौजी के बहिनी के पेट पिराए, वहाँ मार दिया गोली ससुर के नाती। ए, तो हमका कहे, इनका कहे, लेकिन इनके भौजी के बहिनी काहे कहे, वो हमार सलुआइन या, पकड़ गाड़ी बताई। आवा। रुक जा, रुक जा। निकल, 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 निकल। भैया, भैया। पैसा निकाल। अरे पैसा ना। निकाल। अरे पैसा ना यार। निकलवा ले सब भैया। बंदूको मिल गया भैया, फोनवो मिल गया ना। ऐसे करा, फोनवा हमका दे दे। अब जानता हमरे लगे फोन ना है ना, मेहरारू बतलाए कामे आए। चल घरे देब। अबहीं दा यार, अबहीं जौन है तुरंत फोन करके बता दे सबसे, हम नया फोन ले आई। अबहीं न देब, चुपचाप चल बे ना घरे। चलते ही। हाँ, चल, धक्का बैठा, मार। ढकेल ते बैठा। धक्का मार। तू कहत भैया? हाँ। पक्का है, दे देबे घर मोबाइल ना? हाँ, दे देब, लेकिन ई बताओ। हाँ। तो हमका मारे कहत रहे ना? केका मारे कहत रहे हम? ओसी डकुआ से हमका कहत रहे, इनका मारा भैया हमरे ना। ना है, ई सब ना कहे, हम कहे तू जो ना उनका मारा। अच्छा, चल ठीक है। हाँ। चल धक्का मार। चल। पक्का दे देबे ना घरे मोबाइल? हाँ, पक्का दे देब। चल तो पहले घर बताए तोका। चला। का बे चेलवा? हाँ सरदार। साले नइके भाग गया, हमका छोड़ के आए, हमका मरवावत है हुआँ। अरे सरदार, पहली बार चोरी करते हैं, कहे मुख मारिए, बड़े भाग ले। अरे यार, दिमाग खराब कर चल जा। अबे सारे नहा यार। सरदार, मारिए तो ना? अरे मारिहैं कैसे यार, हम तो वही। जानता भाई, जौन 60 बोरा चावल आए ना, अबहीं 40 बोरा इहाँ लदवाए द्या, 20 बोरा रख ले। अरे यार भैकल ता, ये बात हमरे ना समझ में आवत। अरे बेचे के रहन धनवा बेच देउ, ता का करे, अब चौरवा बेचत हा दराए के बाद। तोका ना पता है, धनवा सस्ता बिचात है, चौलवा महंग बिचात है। अच्छा हाँ, एक बात और ना समझ में आइस भैकल। का हो? हर दाईं यार छह बोरी रखत रहे, अबकी काहे 20 बोरी रखत हा? पागल, अबकी तो है जौन बियाहवा ठाने बाटे ही लगनिया में। अच्छा, हम तो भुला गए, हमार बियाहवो पड़ा है यार। सही कहत, पर तबो जो ना तो छह बोरी तबो हो जात ना, 20 बोरी का करे रखा देता। अरे यार, बियाहवा के बाद बेच उठे, पहले बियाहवा तो हो जाता है। चला ठीक है जो ना। अरे बचा रहे, हम तू सेठ है तो वही। घंटा सेठ है तू, बिना जो ना पेट्रोल का गाड़ी लेके चला था, जेबी में 1 रुपया ना रहत, डाकू मिला रहे ना, सांट देते ना तो निपुर जाते वहीं। बैंकिया में तो रहत है, तू एकदम पगले पगले ही तो है, मोटा दिमाग हम कहा जात है तू। सही कहा था। यह बात ना नीक लागत भैकरा, देखे, दराज के काट पीट के रखा ना जाए, भिखारी आए जइहें मांगे। भिखारी ना वहन, जौन आवत तहाँ लग जाए 40 बोरवा, वो है सेठ। अच्छा सेठ है। समझते नहीं, बोल देता पक्का दे। पक्का दे। चला आवा सीधे ऐसे। तबे इतना दिमाग लगावा तो भैया तो आज झर गया है। काव झर गिरे, काव झर गिरे? अरे यार बरवा यार मारत है फालतू है, सुनबे ना गप्प से मार देबे। हाँ भैया। जय राम जी की। जय राम। चावल लेके आओ, दिखाओ सेठ का। हम आओ कह ली जय राम। हाँ, चावल लेके आओ। लाओ जल्दी से, लाओ, लाओ। देर होती है यार। ओ भाई, अबहीं तो रेट चढ़ा होए। नहीं, वैसे नॉर्मल है, आज हो रहा पहले न। अरे यार, रोज लेता हाँ 50, 10 पैसा। अरे यार, 10 ना, 50 में है। कहो, अलग सब लाया, कैसे मिला दे? कौन बेचे के रहन है? अरे यार, दोनों चौरा एक्का या सेठ, इतना दिमाग ना, ना सेठ है। अच्छा। तोसे ज्यादा दिमाग है, ठीक? कहो। हाँ। रोटावेटर से जोतवाए, का कहती हैं, बोए रहा है का ना, मतलब लगाए रहा है लेव में? हाँ, हाँ। और का कहती हैं, दुई दान निरवाए है का? बिल्कुल सही पकड़े यहाँ सेठ, एकदम सही जात है। और पड़ाइन से का कहती हैं, निरवाए रहा है ना? हाँ यार, उन्हीं निरवाए रहे हैं। थोड़ बहुत खराबी है यार एमन। एक का? ना यूरिया ज्यादा डाल दे रहे हैं। इनका मना करत रहे यूरिया जिन डावा जो नाटे। हम बोए जोते है कि हम तो सेठ है, खरीद के लाए बाटे रे, आए? अच्छा, वो गलती होइ गई यार, जो नाटे हम सब खरीदी थी। हम अच्छा। किसान ना है भैया, हम सेठ है तोरी खान। अच्छा। हे यार सेठ, इतना जब विचार लेते यार, तनिक हथवा जो नाटे हमार देख लेते, विचार देते यार, हमार बियाह पड़ा है, कई लड़कियां हुई हैं, बहिन के वो कपड़ा उपड़ा सिलवा के धइ ली यार हम। भक बकचोदर सारे। काय हाथ देखब? हम उस तरह ना बिचारी, सिर्फ धान गेहूं देखी बस। कहो सेठ, काहे हमरे भाई को मारा तू? अरे यार, वैसे नहीं कहता, यहाँ हाथ देख ले, जान हम पंडित ही। चला ठीक है, सब बात छोड़ा, भैया ने कल लदा लइ जाया है, नहीं दिन पे दिन मूस खाए डई है। ठीक है, ले पकड़ा। हाँ, भैया, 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 अरे, भैया। अरे, रुक जा बे यार, तू सब चिल्लाता ऐसे जैसे बिगवा होई कोनो हम। अरे, तो का करे, पिछवा किया होत या सुरती बनावत रहे, अड़ाई गई हो। अरे, अड़ाई गई हो, का करी हम? का बे? हाँ, का? ई बता, तो तै कहे हमरे भैया बहुत डरपोक हाँ। डरपोक के मारा गोली, बीचे में उनके सड़ुआइनी के नाम ले लिहत, का करी हम? अरे तो यार, यस मारे चाहिए हम साले, तू मारत रहे, देखत रहे। अरे, अगर न मारी तो ये होत कि जो नाटे कहीं तू ना मारे, बाद में पूछते तो। ई बता, हमार फोनवा? फोनवा भाई लाई ले यहाँ यार, बहुत जुगाड़ लगाए देते नहीं ने यार। अरे तो भाई साहब, मारब तोहार खलरी उधिर ये बता देते, हमार फोन अगर गवा तो। यार, वैसे तो तहार सबका बहुत नाम सुने रहे कि फलाने ऐसा है, वैसा है। देखते मान तो जैसे लिल्ली घोड़ी बटुर गया हुआ। अरे, तो कहा जौन आटे जान जान करे, का हड़कावे का है, बस नहीं मार दे हो तो इतनी देर में कि टाइम लगाई। घंटा मार देते हैं ये हमारे। जौन बंदूक ले रहा, कुछ ना कह पाया। ए, सरऊ भाग लेहन हुआँ से। तू हमार फोन ला देब्या, बस ना जान ल दता देब तोहरे अबहीं हम। कौन फोन तोहार हम दे? अब का करी, वो छोड़ लेहन तब का करे, फोनवा दे दे उनका। अरे, तुहूँ तो रहो नहीं चढ़वा। सथवा रहे यार, तू सब कौनो काम का नाहीं ना। हम सोचे लाख 2 लाख मिल जाए, 50,000 तोहका सबका दे के हम निकल ले बहरे का तब। बहरे ना, हमार फोन जब तक मिल ना जाए, कतौ जाया जिन, नहीं जान ला, फिर भाई साहब बहुत बुरा होई जी, हम बता सरदार, देते। ई झूठ बोलता है, लगता है ये मोबाइल ये रखे बा, मना कइ दे होई। ना यार, हमरे लगे मोबाइल वोबाइल ना है ना कुछ, जौन आटे। का जौन आटे, जौन आटे करे यार? तो सब बेकार है यार, कथो काम का नाहीं ना तू सब। हमार फोन चाहिए बस, हम कुछ ना जाने, चल बे, हमरे घरे पहुँचे के चाहिए फोन। फोन जा मिले, मिले, नहीं, नहीं समझे हो काहे? का कहता है? मार दिए, बेड़ हो जाबे, बता देत ही। बेड़ नहीं, सब हो जाब। एक तो काम ढंग के करे ना, ऊपर से कहबे बब्बर शेर रही हम। कौन काम, कौन काम करब, कौन काम करब? का करे तू मारे लाग रहो, का करे मारत रहू हमका?